सुंदर हम बाटी, केकरा से कम बाटी, पूरी पटीदारी में नंबर 1 बाटी। ससुरा में मिलल बा घरवा दू ताला, घरवा दू ताला। केहू के झारे ना सहाला, बलम हमर दुबई कमाला। केहू के झारे ना सहाला, बलम हमरे अमवे तुराइला। चलो बहुत बढ़िया, केहू झार तू ना सहे, बाकी तय देखी नाही, हमरे तय चार जार अचार तैयार होई, चार जार, आ जौन तीन बची ना, तहने दुनो जनी बाँटि बाँटि ले लियो, ठीक बा? काहे हमार बड़की जीजी, काहे का हम तीन चार ले लेबै दू जनी मिलके? आ, हमार मर्द इतना मेहनत कीसी, पेड़ पर चढ़ चढ़ के हाथे से एक झप्पा झप्पा एक ठो आम तोड़ीसी। आ, जब गिरते वहीं पर से, त चुकनी चूर होइ जाते, केउ कामे ना उठे, त चार जार हम लेबै। ज्यादा मेहनत हमरे मर्दू का लाग बाटे, जानी, तहार नाहीं लागत है जीजी। हे दखिनहा, एक बार हम जौन कहि दिहन, तन कहि दिहन। जाने सबसे ज्यादा मेहनत हमार लागत बाटे। इतना तगड़ा मसाला बाटे, हाथ मुँह कुली भब्बा लागत है, पानी टपके लागत है, आँख भब्बा से नुकना बहाए लाग, तो चार जार अचार हम लेबै। एक बार कहि दिहन तो कहि दिहन, हमें चिल्लुआओ ना ज्यादा। हे, हे, हाँ, हमार बड़की जीजी, ऐसन कैसे बात कहत हू? आ? चार जार अचार हम लेबै, तीन जार में तू दखिनही लिहो। काहे से नी कि सबसे ज्यादा मेहनत हमका करे के पड़त है जीजी। हम चीरित है कुल आम, फाड़ित है, अब तिनकी हर बार होइ जाए नजर, तब हमार हाथ उंगरी कुल कट जाए। तो जीजी है, हम लेबै चार जार अचार, तीन में तोहरा दुनो जने लियो। आ दखिनही कौन मेहनत करती, वह अमवा का बिजुलिया निकाल के इकट्ठा करती, दखिनही के तो मेहनत कम बाटे। ऐसे कैसे कहत हू ललका जीजी? आ, मने हमरे मर्द इतना मेहनत ना करते, तो कौनो चीज के आम बना लेते? केहू तो नाहीं तोड़े जात रहा, उन्हें बेचारू इतना मेहनत कीन तोड़ के लाए, तो सब बड़की जार अचार वाली है गई है। बड़की जीजी तो बिनहू नाहीं गईनी कि जा दो आम बीन लइहैं। वही झोरा में भर भर के हमें पकड़ावत रहे, हम पकड़ पकड़ के लेके आवत रहन है। सबसे आसान काम बड़की जीजी खाली पलटा लेके उल्ट पलट देती हिन, बस उठा के जारे में भर देती हिन। त तहार का मतलब है? का मतलब बाटे कि हम तीन जार अचार ले ली? तीन जार हम ना लेब, हम चार लेब, चार। जितना नात बात आवत है ना, सबका ख्याल हमें रखे के पड़त है। दू जनी नंद ही वो आई हैं, उनका ख्याल रखो। आवे तो जाए लगा बान्हि के दियो। दू जनी बुआ ही, वो आई हैं, उन्हें बान्हि के दियो। सारा भीरे हमरे सिरे रहत बाटे, तो हम नहीं ले सकते ना तीन जार अचार। हम चार जार अचार लेबे, चार जार। हे बड़की जीजी, चार हम लेबे कहते तो चार लेबे। एक जार हमें नैहरे पहुँचावे के बाटे, आ एक जार बहिन खिया पहुँचावे के बाटे। एक जार अनवा से लेबे, खाए के शुरू कर देब, आ एक ठो रखे रहब। हे देखो, हे देखो, हे देखो, ये चार ले हैं। अब एक नाई, बहिन किया नैहरे किया का बेवत किया बाटे। आ हम तो भाई नात बात का बेवत करी थे कि मारे द्वारा जाई जे बढ़िया से खाई, अचार खटाई सिरका पाई तो दू कवर और खाई। हे जीजी, एक जार हम का अपने बहिन के पहुँचावे के बाटे अचरवा, आ एक जार अपने नैहरे पहुँचावे के बाटे। एक जार खा के शुरू करबे, एक जार रखे रहबे, अगले साल खाबे। अगले साल राम जाने आम आम फरे कि ना फरे। ले जाओ, ले जाओ, तोहरे दुनो जनी रख ले खुले हैं, हमें कुछ भी नहीं चाही, कुछ भी नहीं चाही। केतरा टेम लागत है, तीन तीन जनी भिड़ी हऊ, अबहीं तैयार नाहीं किहू अचार। हे लाओ चार जार अचार हमका दियो, हम लइके जाई रखी टाँड़े पर हियाँ। अपने दुनो बिटियन किहाँ भेजब दुइ दुइ जार अचार, समझू? पहले चार जार भर के हम्मे दियो, ओकरे बाद में चार जार और बनाओ, ओकरे बाद तोहरे दुनो बुआ खिया दुइ दुइ जार अचार भेजबे, समझू? अरे मोरी मैया, ई का बात बाटे? चार के गिनती बड़ा खतरनाक बाटे। अम्मा हो, नाहीं जानतू है यहाँ चार चार खातिर लड़ाई होत बाटे। काहे का लड़ाई रे ललकी? अब कैसन का लड़ाई? मने तरह कुल आम बाटे, चार जार अचार नाहीं तैयार हुई, हैं? चार जार अचारवा तैयार होई ना अम्मा, एकर मतलब इतना है ना कि चार ललकी ताई तैयार होई, चार दखिनाही ताई, आ चार चार दुनो नंद ताई, चार चार दुनो बुआ ताई, ऐसन तो नाहीं हो सकत है इतने आमे मा ना। तो अम्मा हो, जा अचार और चाहत हुए तो जाओ, जाही हाथे गोड़े निखारी लियो, आ वहाँ में लेके आओ, तब लगे अचार के बात की। अरे हिया देखो, ई मोटकी कैसन ठहाका से जवाब देती बा। आ, मने हम आम तूरे लायक बाटन रे? हथिया, हम आम तूर पइबे? आम ना तूर पइबो बूढ़ा, त का चटखरवे खाली लगाए पइबू? आ? जा अपने बिटियन का दावत करे के हुए ना बूढ़ा, त निखरी लियो आम के तलाश मा। अचार छझौआ तूरी के लाओ तबे लागे अचार के नाव लिहियो। ठीक बाटे, ठीक बाटे, जे हम्मे बेहत कइके अपने बिटियन का कौनो चीज दिए लिए का बाटे, त हम करब, करब इंतजाम। बाकी ए हथिया, देखी के ललचायु ना, एक फांकी तू पइबू ना, ए लौकी दखिनाही, आ चल हमरे साथे, चल हम आम तूर के लाइब, तब अपने बिटियन खातिर इंतजाम करबै, हम बनाए लेबै, केहू जनी का किनारे आवे के जरूरत ना है, मोल आए बचरो बनाए लेब, आ चली। अरे मोरी मैया, त बड़े अचार है दादा, हमरे दुनो बिटिया मन का बेवता होई जाई बढ़िया से नी। अरे ललकी दखिनहिया, लगाओ, लगाओ सीढ़िया, हाली हाली हम तूरी दादा। अब हमरे रहे से ना बटे ये माँ देखे, हम तूरी लेके चली, अपन इंतजाम करी। हाँ, हाँ, अम्मा काहे नहीं, के जाने हमरे घरे का है जाए अम्मा, हाँ, तूरा जाए जरूर है। हे दखिनाही, तू सीढ़ी पकड़े रही, हम तूरब। नाही हमार ललका जिज्जी, नीचे तू सीढ़ी पकड़े रही, हम चढ़ के ऊपर से तूरब। अरे अइया लोग, हम केहू का तूड़े देब तब तो ना तूड़बू, तूड़बू तो कहबू कि हम तूड़ेन है। हाँ, तो ऐसा नहीं हो सकता है। हम तूड़ब कुली, अचार बनाइब कुली आमे का, आ कुली अपने बिटियन के पार्सल पहुँचाइब। तो लगाओ सीढ़ी, हम चढ़ के तूड़ब सीढ़ी पर आम। अरे अम्मा, संभाल के, ज्यादा हुमका ना, आराम से तूरो, सीढ़िया खसकती बिया। सीढ़िया खसका, बूढ़ा टूटे चाहे टाटे, कौनो टेंशन ना, ना बूढ़ा कहिया। अपने बिटियन खातिर बेवत करम बाजी, बिटियन खातिर। बेटवा पतोह का तिनचू गम मनाए ना, हमरे का मुँह ना आए ना, हैं? हमने ना अचार खटाई खा सकते ना, लेकिन तो नहीं। अरे ललकी, त टेंशन न ले, इतना अमवा हमें तूर ली, एकरे बाद गिरी परी जावे त कहना नहीं। हाँ। अरे अम्मा, जल्दी जल्दी किहा रहा, जल्दी जल्दी हाथ चला रहा, तूरे रहा दनादन। जहाँ तू पेड़वा हुए नरदाहे काका का है, नरदाहे काका जगह पकड़ी लिए तो है ना, आम तूरत महिया, त का वही नरदहवा में बोरी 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 पटक पटक के खूब लथिया रहते हैं। अरे अब पगली, हमरे ललकी पतोहिया, हम तरा निश्चिंत काहे तूरित ही आराम आराम से। के क्या घर है ही नहीं ना, कल ने घरा, कल ने घरा गए ना उताई पाए, बफे सिस्टम खाए, ताई से तूरब हम, के आई आ के जाई, पियड़ हमार। अहि रे मोरी मैया हे, देखा हे, बूढ़ा के जवानी चढ़ली बा। ओ देखा, घरे का टहल नाई से जात गठिए पिराए लागत है। तिनची में झाड़ू दुआरे मारे नाई लगाए पइहे। आ, खटिया पर से उतरिए त कहीं हमार गठिया धइ लीस। ओ चमक चढ़ी गवा। ओ हो देखा, सीढ़ी लगा है पियड़े पर चढ़ी बाटी। अरे हे बूढ़ा, जब पेड़वा पर से गिरी ना, त तहार बत्तीसिया कुल झड़ी जाई, झड़ी। अरे वाह मटकी, हमरे 32 नाई, 36 दांत बा मुँह में, 36। 32 गिर जाई तब्बो जानती। हाँ बूढ़ा, अब गिनती अरे त नाई जानी थी, बाकी इतना जानी थी कि 32 गिर जाई तब्बो कुछ तहरे मुँह में बची जाई। ठीक है, तहन मन, तहार मन, तहार मुँह, तहार दांत, तहार हाथ गोड़े, आ तहार आम, तहार बिटियन का अचार दे, जौन मर्जी तवन कर। बाकी उहे आएगा बाटे मेड़वा, बाटे नरदाहे काका। अहि रे मोरी मैया,